जब हम जनती पिया जइबा तू विदेशवा, जब हम जनती पिया जइबा तू विदेशवा, चुराई हो लेती ना, चुराई हो लेती ना, तोहर वीजा पासपोर्टवा चुराई हो लेती ना, तोहर वीजा पासपोर्टवा चुराई हो लेती ना। अच्छा, तो पहिले भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कमेंट जरूर कर दिया जाए, वीडियो में बहुत मजा आवे वाला है। अरे अपना चोरौती अपने ननदो के लगाउती, अपना चोरौती अपने ननदो के लगाउती, चोराई हो लेती ना, चोराई हो लेती ना, तोहर वीजा पासपोर्टवा चोराई हो लेती ना, तोहर वीजा पासपोर्टवा चोराई हो लेती ना। अरे ई का रे ललकी, मर्द जात बाटे बाहरे कमाए तो ओका हंसी खुशी भेजे के चाही। का गोलक्का फुलाए तू बैठी बाटी वहाँ, गौना गावत बाटी कि अपना चोरौती ननद लगौती, का हुई तारा? अरे जात बा कमाए, ओका हंसी खुशी से भेजो, तौने जाए अच्छे से कमाए खाए अपन, वहाँ से फिर पैसा कौड़ी भेजे, अपन गहना गुरिया खरीदो तू, समझियो? हाँ भाभी, देखो, देखो, ये समझाओ ना अब, का बताई अब गन्ना, हैं? ये देखो, ये इनका करतूत ये हुए। अरे अब जाइत बा कमाए, के खातिर जाइत बा कमाए? नहीं लोग खातिर जाइत बाटे कमाए। नहीं, हमारो मन कहत बाटे घर हमहू बैठा रही, हमरो काम काज करे मन नहीं कहत है, हमहू लड़के बच्चन के मुँह लागत बाटे, मेहरारू लड़कन बच्चन के यहाँ, लेकिन इनके चलते खाली खाल कमाए जाइत बाटे। अब ये काव कहत बाटे, देखो गुलुक्का फुलाए बैठी ही खाली खाल। अरे हम तो ये का नाहीं कहित बा कि तू ना जाओ कमाए, लेकिन तोहे इहो पता होवे के चाही कि नैहरा हमरे भाई के बियाह पड़ा बाटे, कहे हो चले कहीं हुआ। अब जात बाटे अपना विदेश, तो बताओ अकेले हम जाबे, कौन मेर जाबे? हुआ जाबे सब जने काव कहिए हो, देखो मर्दा इनके तो हइये नहीं बाटे, अकेले आए बाटे। अरे यार रानी, नैहरवा तोरे भाई के बियाह अबहीं 3 महीना पड़ा बाटे, हम जाइत बाटन अबहीं, समझियो? 3 महीना बाद अगर जो ना आइब लौट कहिया, तब कहियो। और 3 महीना अगर जो घर ही बैठा रहबे हम, तो ना पैसा रही, ना कौड़ी रही, ना कपड़ा लत्ता रही, ना कुछ, समझी? जइहो वैसे हाथ झुलावत खाली खाली चल देबू। अरे जाब थोड़ा बहुत पैसा कौड़ी कमा लाए, अपना कपड़ा लत्ता अपनो खरीद लेबू, लड़कन बच्चन खरीद लेबू, हमरो खरीद लेबू, खर्चा बर्चा हुआ चल जाई। नहीं सबके आगे हाथ जाके फैलावे पड़ी, वहीं सबके मुंह देखबू। ये कुल तो ना सोचत बाटू तू, खाली खाल बस ये भाई हमरे बियाह पड़ा बाटे, जात बाटू भाग कहिया तू। अरे काहे जाइत बा, कौन नाते जाइत बा, कुछ सोचो समझो, जान पाई बाटे कि गाड़ के रखे बाटू पैसा तू। अरे ए बनवारी काका, अरे मर्दवा सामी चलबो हो, कुछ टाइम में देखत बाटो कि ना देखत बाटो, जाए के बाद फिर ना हुआ ट्रेन छूट जाई, फिर मुंह बनाइबो, काबो ट्रेन में हमार छूट गए, तब अइबो ये तो बुढ़िया अम्मा तो मरबो करी डंडा लइके। अरे रुको यार, तू तो और परेशान के बाटे, एकदम से देखत बाटे मेहरारू है बुलुक्का चुआवत बाटे, तू तो एकदम से उंगली के बाटे, चलो, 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 थोड़ा समझाए बुझाए दिए दियो यार, ओकरे बाद तो चलते बाटी, कौन यहाँ में बैठा रहबे, बैग सैग लादे बाटे, खाली खाली चलाई बाटे ना। देखो यार, तोरे भाई के बियाह अबहीं 3 महीना पड़ा बाटे, जानू। अब जाए दियो, हम्मे कमाए, थोड़े कहिया पैसा कौड़ी कमाए ली, आपन कपड़ा लत्ता खरीद लेबे, आई पैसा कौड़ी लेके अपनो कपड़ा लत्ता खरीद लेबू तू, लड़कन बच्चन खरीद लेबू, आपन थोड़ बहुत रुपया लगे रखे रहबू, तौने जाबू अपने नैहरवा, तो केहू के आगे हाथ तो नहीं फैलावे के रही कि हे हम्मे 10 रुपया दियो, हम्मे 10 रुपया दियो। जौन तुहे काम लागी तौन तो खर्च तो करबू कि नहीं खर्च करबू, इहे सोच के जाइत बाटे कमाए, और कौनो वैसन नहीं बाटे कि हम जाइत होई, हम्मे जाए के मन नहीं बाटे ससुरारी, हम्मे अपने सारे के बियाह में ही, ऐसा कुछ नहीं बाटे। बस जाइत बाटे कमाए, थोड़े पैसा कौड़ी हो जाए लगे, समझू? अरे ए भैया बनवारी, तू जाओ, ये करकत ऐसे करे रही है ना, ऐसे तहार ट्रेन हो छूट जाई, तू घर ही बैठा रही जाबो। और जब ओकरे भाई के बियाह नचरा जाई ना, तो कही काव कला हम खत्ती, काव क्यों हम खत्ती, ना हमारे कपड़ा लत्ता बाटे, ना हमारे लड़कन बच्चन का बाटे, तो लगा खत्ती करकत करी है, और एकर झेल नहीं पाइबो तू। ऐसे बढ़िया बाटे कि तनिका मुनका भुलुक्का छुई है, चुआवे दियो, और तू जाओ अपन कमाओ खाओ आराम से ना। अरे ए भाभी, हमरे भैया का बियाहवा आज नहीं तय भय बाटे, 4 महीना पहले से तय भय बाटे, तब इन्हें नहीं जाग रहा कमाए। अब बियाहवा नचराई के हमरे भैया कहिया, तो ये जात बाटे कमाए। अम्मा बाबू हमरे काव कहिन ना, कहिन ना गवैया कहिया कह दो 1 महीना पहले चला आई है, काम काज करे वाला घरे क्यों नहीं बाटे, के देखी भाले। अब वो चला आई है तो अपन कमा कजरा बहरा भीतर कहिया देखी है तो। अब बताओ ये जात बाटे भाग कहिया कमाए, हम काव कहा अपने अम्मा बाबू से ना कि वो नहीं बाटे चला गए कमाए जब बियाहवा नचरान तो। देखो यार, हमरे लिए खाली खाल ना ससुररिये लिए नहीं बाटे, हमरे लिए औरो कुछ बाटे। महतारी बाटे, बाप बाटे, भाई बाय, बहिन बाय, सब जने बाटिन। उन्हों सबका देख के हम चले के बाटे। अब खाली खाल ससुररिये वाला देखब ना, तो सब कहिया सार मेहर मऊगा होई के बाटे। और एका चीज हमें नहीं सुने के बाटे, समझो? और कमाए जाइत बाटे, तो तोहरे सब खातिर जाइत बा कमाए, अपना खातिर नहीं जाइत बा कमाए, जान पायू? अरे का बा भैया, अबहीं तू नाई गयो, कहत रहे हमार ट्रेन छूटे वाला बाटे, जाइत बाटे, हम कहेन 2-4 मिनट और रुक जाओ, बैठ जाओ थोड़े कहिया, मोह लाग बा तहार, तो तू रुकबे नाई कियो, कहो नाई नाई अम्मा हम जाइत बा नाई, हमार ट्रेन वही छूट जाई, और कब्बे नाई निकलो हमें लग से, और देखित बाटे हियाँ वहीं खड़े बाटे, का बा, कौन बात बाटे, जावे के नाई बा का भैया? अरे अम्मा कैसे जाई, कौन मेर जाई? जाए जैसे निकले हम तैसे देखत बाटे, एक जने गुलुक्का फुलाए बैठी बाटी एकदम से ना, कहत बाटी ना जाओ ना जाओ, हमरे भाई के बियाह पड़ा बाटे। अब बताओ का करी हम, कौन मेर से ना जाई? अब ये गुलुक्का चुआत बाटी बैठी खाली खाल। अरे का मैं छोटकी काहे परेशान होत बाटे तैं? जिंदगी भर तो सतवा रही का कमाई खाई नहीं, लड़के बच्चे ओहू बाटे, ओहू देखे वाले बाटे। अब यहाँ घर सत्यार रोकन बाटे ना, जौन आज रोकित बाटे। अरे आज रोकित बाटे, अगर तो कोनो कारण होई, यही नाते रोकित बाटे। हमरे भाई के बियाह पड़ा बाटे और ये भाग के जात बाटे। बताओ अकेले कैसे हम संभरबे? अरे तोरे भाई के बियाह पड़ा बाटे, तो का जाए कहीं वो जिंदगिया काटी हूँ का? अरे ना आई तोरे भाई बियाह में, ये तो कहे हमसे तय, समझ गए बाटे? अबहीं जाए दे हंसी खुशी। यहाँ तू मार के टेंशन के मारे ओका भेजत बाटियो, अब जाए कहीं रास्ता कोनो हादसा हो जाए, तो लइके बैठू तू, समझियो? हाँ अम्मा, समझाओ, समझाओ इन्हें, ये वो देखो ना कलाकारी, पता नहीं कानी कहाँ इनके बुद्धि भरभ्रष्ट होई गए बाटे एकदम से ना। आए, अब्बा अगर वही घरा बैठा रही, तो कहाँ से पैसा कौड़ी लेके आए हम? मने बताओ, छापित बाटे, बैंक एटीएम लगाए बाटी हम कि जाके यहाँ निकाल के लाके दे देबे हम? एको पैसा कौड़ी लगे हवे नहीं। अच्छा भाभी, एक बात बताओ हम्मे तू, अगर जो भैया ना जइहे कमाए कहिया और तोहरे भाई के बियाह पड़ा बाटे, हुआं जाबू तू, हुआं कैसे अपन खर्चा चलाइबू? अगर जो कुछ खरीदे भर देख भाई, तो कहाँ से खरीदबू? और हुआं दुनिया भर के हुआ थे, नियग वोग डाले खोई तो कहाँ से डालबू? पैदा करबू पैसा तू? और जात बाटे भैया कमाए और पैसा कौड़ी रखे रहिए, लाए के तुहे दिहे तब तो तू हुआं कौनो काम कर पाइबू कि वैसे कइ लेबू? आय? ए अम्मा, इनके भाई के बियाह त एक ठो बहाना हुआ है, इनके मन में ना कुछ औरे राज चलत बाटे, एकरे नाते ना जा भैया। पूछो, पूछो, कौन राज चलत बाटे इनके मन में, तनी सा पूछो तो। अरे हाँ बहिनी, सहिए पकड़ी तू, सहिए पकड़ी। हमरे मन में कौनो औरे राज चलत बाटे, औरे कौनो बात चलत बाटे। बताओ, अबहीं मैं गौवा मैया एक ठो मर्द गए रहा कमाए और जाए के हुआं दूसर बियाह कइ लीस बाटे और ओकर मेहरारू यहाँ घरे परेशान होई के बाटे एकदम से लड़कन बच्चन आपन लइके और जात बाटे ये कहूँ रहू वैसे कइ लीन, तब तो हम बर्बाद होइ जाब, बिलाई जाब, कौनो कर्म लायक नहीं रहा, कौनो कथ लायक नहीं रहबे। के पूछे वाला बाटे अब हम्मे? बताओ, दो दो ठो लड़के बाटे अब हमरे। अरे मोरे बाप हो बाप, अरे मोरे दादा रे दादा, अरे अब काव बताई दादा, एतना विश्वास नाई बाटे तोका हमरे ऊपर आया है। मने हमरे दो दो ठो लड़के बाटे, ऐसन कर्म करे जावे, हाँ? तनी तेका सोच तो बताई। अरे ए अम्मा, अब रहाई दियो, अब हम नाई जाब कमाए। अगर जो ये अपने भाई के बियाह में एक्को चक्कर जबान हमार दिही कि लाओ हम्मे पैसा दियो, जाए के बाटे हम्मे कौनो सामान घटा बाटे, तो हमार लाठी निकरी। और वहाँ लाठी लइके एतना मार मारब एन्ने, एतना मार मारब एन्ने ना, कि इनके दहिए जानी। अब नाई जाब कमाए हम। चल लइके रख बहिनी, लइके रख भी एक बक्सा लइके चल घर में रख, अब नाई जाब कमाए अब हम। अरे तो ये बनवारी चाचा, उठाओ बेगवा और लइके जाए घर में रखो। अब टाइमियो निकर गवा बाटे, ट्रेनवा कब्बे नहीं निकर के बहुनान से ना आए के, समझो? और तू यही ठेल में ठेला करे रहो और बकैती करो खाली खाल, समझो? तू विदेश जाए भयो और तू कमाए जाए भयो, अब कमाए माए ना जाओ तू। अरे का करी हो भैया, देखत बाटे मेहरारू हमें जौन मेर मिली बाटे, का करी? हम तो परेशान होइ गए बाटी, जीव कच्चा होइ गए बाटे हमार। पता नहीं कहाँ हमार करम किस्मत लिखा रहा कौने चीज से ना कि हमें यह मेर मेहरारू मिली बाटे। बताओ, सही से ना कमाए नहीं जाए देत बाटी। सबका मेहरारू सोचत बाटी कि जाए कमाए बाहर भीतर, हमहू शौक सिंगार करी अपन आराम से ना, लेकिन ये तो कुछ औरे भरम पाला थी मन में अपने। ए बुझा, अब लियो, ट्रेन छूट गवा ना, ये चाहत रही तू, मिल गए तुम्हें सुकून, तोहरे जियरा कहीं आराम मिल गए, आए, लियो। अरे अम्मा, एका तू बताओ, तोहार बड़का बेटा वो तो घरा बाटे, ओका नाई भेज सकत बाटी कमाए, ऊ काहे जात बाटे कमाए? ए नहीं खाली खाल जाए कमाए, ए नहीं खाली खाल बाटे का घरा। अरे भतार काटो, ओका खेती बाड़ी के बारे में पता बाटे, कैसे खेती करे के चाही, कैसे काव करे के चाही, और एका का पता बाटे, ई तो कुछ जनतो नहीं बाटे, यही नाते ओका नाई भेजे देन कब्बो, यही नाते के कह दे जाए अपन। और एक बात सुन ले छोटकी, आज के बाद हमरे लगे आए ना कि अम्मा हो, हम्मा ई घटा बाटे, ऊ घटा बाटे, लाली लाई दियो, लिपस्टिक लाई दियो, क्रीम लाई दियो, पाउडर लाई दियो, बिंदी लाई दियो, हमसे कहियो ना, जाए कहीं अपने महतारी से ना अपने नैहरे कहियो, हमसे आई ना जबान भल्ले ना खोलियो। एक बात तो का तू जान लियो, जान पाई बाटे, जात बाटे मर्द कमाए तो का अपन तुम नरक कई के, करकट कई के, ट्रेनो ओकर लेट कराई दियो। कौन मेर जाइए कमाए? राज भैया ना जाता हूँ कमाए, चल घर में बैठ, अपन खेती बाड़ी संभाल, कौनो जरूरी नहीं बाटे। जब ये ना तरस जाए, एक एक कपड़ा लत्ता खातिर तरस जाए, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर खातिर तरस जाए, शौक सिंगार करे खातिर तरस जाए अपने ये। बताओ, कमाए जात रहा, के खातिर कमाए जात रहा? तू ही खातिर जात रहा कमाए कि हमें लाइक देते हो? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग तो पूरा देखा गए होई, तो कमेंट करके बतावा ये वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हो का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।